तीज के बरत बड़ी पावन, देखनी सुभावन हो। तीज के बरत बड़ी पावन, देखनी सुभावन हो। ए सखिया सीता जी करेली तीज बरतिया, त गौरा पूजन चली, शिवा के मनावै चली, शिवा के मनावै चली हो। सखिया सीता जी करेली तीज बरतिया, त गौरा पूजन चली, शिवा के मनावै चली, शिवा के मनावै चली हो। तनिका देख लेई त हमार भैया काव काव लावा है तीज बरत मा सामानवा हमरी ताई। हाँ हो, हमार भैया त हमरी ताई ढेर सामान लावा होई। सड़िया त बनारसी मकई लावा है, बड़ी सुंदर है। चूड़िया बा, रंग है, सेंदूर है, अरे सब चीजिया हमार भैया लावा है हमरी ताई तीज बरत रहे के ताई। देखा बहिनी भैया, अरे ऐसे आपस सबके भैया तीज बरत रहे के ताई ढेर सारा सामान लावत है ना, कि आज तीज बरत आय, आज भूखी रहे बा बहिनी हरा। आपस सब अगर भूखी रहत जात हो त बताओ कमेंटवा मा। अब आपके त बड़की जीजी जरूर रहत ही भूखी। आवा बहिनी बूढ़ा का गोहराय दी कि आवे देख लिए हमरे नैहरवा से काव काव आवा बा, नहीं त इहे कहिए कि जौन है बड़की पतोहिया उ चोराए के धइलिस, कुछ देखउबे ना है भाई। नैहरवा से काव के भैया लावा रहा, काव ना लावा रहा। ओ अम्मा, अम्मा, अरे आवा देख लिया हमार भैया तीज के सामान लावा है। अरे बड़की पतोहिया, काहे का गोहराइस हमका? अरे अम्मा, इहे कहत है हमार भैया तीज के सामान लावा रहे, आ दई के चला गए, बहुत जल्दी में रहे, तो यही कहन गोहराएन कि आवा देख लिया हमार भैया ये ये लावा है नैहरवा से। अरे का लावा है रे तोर भैया बड़की? 5 साल होइगा तोर का तीज बरत रहत। तोहर माई तो हर सलिया हुए एक ठीक साड़ी दे दिया थी और 2 दर्जन चूड़िया दे दी है, सेंदूर टिकुली, ये तरह ज्यादा और कुछ देती ना तोर माई। अब किन कौन बहुत लदा के पठाई दे हुई है, अब की वह पठाए हुई है तोहर माई, जानियो? देखा कहाँ बलाए हैं, भतार काटो। देश में देखी थी, मेहरारुन के पतोहिया के नैहरे से आवत है तीज, एतनी हम कही था पूरा परात भरी रहत है, ढेर सारा सामान नहीं आवत है। आ तोहरे नैहरे से वो एक ठी फुहट साड़ी, आ वो सेंदूर टिकुली, ये तरह ज्यादा और कुछ आवत ना, चार ठोर चूड़िया दई के पठा दे तोहार माई। का बहुत ज्यादा दई के पठावत ही, बहुत ज्यादा दई के ना पठावत ही। जन देखे का बलाए बाटू, ओका धइ ले चोराई के, नहीं बूढ़ा देख ले तो गुस्सइहैं। अबहीं त बूढ़ा हमार मुड़वा निचवा कइके ना देखी कि काव धरा बा, काव ना धरा बा थरवा मा। बहिनी बरबराए लागी पहिले, आ जब देख लइहें त हमरे माई के निमोसिन कराए दइहें हमार बूढ़ा। ऐसिया है बहिनी। अरे अम्मा, काव बरबरातिया? अरे थरवा त देख लिया काव है, काव नाही। देखियो नाही, पहिले बरबराए लागियो। आ का करी, तू ना जनतू हमार नैहरवा गरीब है, त का करें, हमार माई कहाँ से दई दिए हमका? का तुहें पता नहीं ना कुछु? हमरे नैहरे वाले इतना अमीर ना न अम्मा। देखी त है हम, देख लेन त बहिने जैसे आन वैसे, तोरे कहे से पहिले जौन तोहार भैया लदाए के लावा है तीज, जानियो? घबरा ना, ई जौन फुहट फुहट साड़ी आ कच्ची कच्ची चुरिया लावा है, सिंदूर और रंग लइके आवा, ये तना तोरी माई के जुहात है, और ना जुहात है कुछु। अरे अम्मा, अबहीं हमरे एक बहिनी और यहाँ है, का हमई का सब दे दई हैं? अबहीं ओकरू बहिनिया खिया त हमार अम्मा तीजिया पठई हैं कि सब हमारन खिया पठई दई हैं? हमार अम्मा त सबका एक आँखी लखी हैं, दुई आँखी ना लखती। हाँ, तहार अम्मा लियाइन मतिया जिया हैं, पतोहिया के नैहरे से आवत है भर भर परात तीज, त ओका धइ लइहैं बढ़िया ठिकुआई के। वकत आए ना कहें कि हम गरीब है, इतना ना लावा भैया हरा, कमाई लावा करा। हम इतना गरीब है, इतना ना लावा करा। का वही में से तुमका सबका ना दे सकती, थुअर थुअर तीजिया खिलावा दई दी, तीजिया के सामानवा। जौन पतोहिया के नैहरवा से आवत ढेर ले भर के, भर थार के। अरे त बूढ़ा का करे अम्मा, अम्मा हमार, अब ओका भौजी के नैहरे से आवा बा, भौजी के ताई कि हमरी सबकी ताई। अब भाई हमका सबका उठा के दे दई है हमारे अम्मा, तबो त हमार भौजैया हमका देख के गुस्साए कि बिटिया का दे दीस महतरिया उठाए के हमरे नैहरवा के सामानवा। अब हमारे अम्मा ऐसा नाय ना, उनके जीव इतना नाय ना, जौन उनके जुरत जोहात है, उहे बिटियन का दिया थी। पतोहू के नैहरे के सामान नाय पठौतीन बिटिया खिए, जानिउ अम्मा। छोटकी के बलाइ दी, उहो देख लिया तोरे नैहरे के तीज का आई बाटे। अब की ओकर पहिल तीज आटे। अरे वाह छोटकी, छोटकी, अरे तनिका हियाँ आव तो। आवत ही अम्मा, आवत ही। का बा अम्मा, हमका काहे के गोहराई हू तू? अरे छोटकी, अरे हम तुहका गोहराई आया घरा से, अतः आवत यास हम मोहरवा से कहाँ गए रहीस रे? अरे अम्मा, हम कहाँ गए रहन, कहाँ ना गए रहन, वसे तुसे का मतलब बाटे? तू हमें पहिले ई बतावा कि तू हमका काहे के ताईं बलाई हो? हम यही के ताईं बलाएन छोटकी कि देख त बड़की के नैहरे से तीज आइ गए, एके भैया लाई के दई के चला गा, और तोरे नैहरे से कब तीज आए? आज तीज आटे, तो कहिया तोर भैया लाई दिए? अरे तब अम्मा, एमा गुस्सा वाली कौन बड़ी बात है? हमारो भाई आया उतर हुई तीजिया लइके, अब की पहिल तीज आए हमार, त का हमार भैया न लइके हैं हमारी ताई तीज के सामान? हमार भैया लइके हैं, फोन कब्बे के रे कि बहिनी आवत है तोरे खिया हम। काहे इतना परेशान यहाँ? हम एक तार रहिया अगोरत रहन अपने भैया के हुई, लखत रहन कि हमार भैया आवत है कि नाय, और का हुआ घूमे नाय गए रहन बूढ़ा। अच्छा चला ठीक है। अहे बड़की, ई जौन तोर भैया तीज के सामान तोरे नैहरे से लइके आवा बा, एका लइ जा कहूँ धइ दे, मैं नजर सामने से हटा दे। और देखी ते अबे छोटकी के भैया का लइके आवत है, छोटकी के नैहरे से के तरह आवत है। पहिल तीज आए के माई का का भेजत है करी ताई। हे भगवान, पैदल चलत चलत तो हमरे लाग गए थका, पिराए लाग हमार गोड़, एक तो ऊपर से घाम लागत है भाई। का जानी कौनी ओरिया भाई हमारी बहिनी के घरा, घरा नाही देखे यही जरी जाए। सारे का ढेर दिन होइ गए वही बियाहवा में आवा रहन, तब से अउबो नाही भएन। अब केकरे घरे के चला जाई, हम घुस जाई, बहुत दिक्कत भाई। फोना मोबाइल ना ले, एक फोनवा कइ दी अपनी बहिनी के लगा, पूछ ली कौनी ओरिया बाटू बहिनी, गौना के लगा पहुँचाही। चला तही देखा तही मजे मजे, निशाना लाग जाए सही है, त जान लिया ना हेरे के परे भाई, नहीं त हेराइन के परे आज बहिनी के हमारे अपने घर है। का जानी कौनी वारी बा, ढेर दिन होइ गए होई पुरुब टोलवा त हमारी जान एकदम उत्तर वरिया गढ़िया के वरिया घर रहा हमारी बहिनी के। का जानी वही वरिया बा कि कहूँ अंते बनाए लीन घरा। कब गेदा गदाहरा ना देखात है भाई, कि वनही से पूछ ली कवन आए हमारी बहिनी के घरा। नवना तो उनके बुढ़ऊ के जनबे करी थी, लेकिन केहू देखात नहीं ना। पूछ के पूछत पूछत तो चला जाई। ए मनवा तो बड़ा ढेर सारा सामान लेहे बा, पूरा भर परात के का का धरे बा। जरूर लागत है केहू तीज उज दिए जाता है अपनी बहिनी वहिनी का, मैं ऐसे लागत है। अब का बलाई, का जानी न चीन न पहचान, का जानी केसना रहिया केसना है। यह देखा, एक ठीक गदहरा आइगा। अब यही से पूछ ली कि कवन आए हमरे बहिनिया का घरा, जल्दी होइ जाए पहुँचे में भाई, नहीं तो यही में हियरा करबे। अरे हे लड़का, अरे हे भैया सुनो तो, अरे उनका झगरू भैया का घर जाना थे। ए हाँ चाचा जानी तो, ओ वो देखा था गड़िया किनरवा, वो आ गड़िया किनरवा वाला। अरे चाचा का सोचा चला जाओ, वो देखा था, वो गड़िया किनरवा देखा था, वो आ झगरू घर। किनारे किनारे चला जा, गाँव हमें तो जरूरत ही नहीं ना। चला बस ठीक है भैया, तना बता दिया बच्चा, बहुत अच्छा किया। वो कब से हम सोची था कि कैसे जाई, हम ना देखे यही ना सुने यही कबो। अरे भैया आई गया, आवन तो कोनो दिक्कत परेशानी तो ना है भाई, ठिकाने से आई गया भैया। हाँ बिट्टी, दिक्कत कोनो परेशानी ना है भाई, वो तार घरा भुलाई गा रहेन, एक ठी लड़का मिला तो ऐसे पूछे नहीं, तोरे बुढ़ऊ के नाव आव बताएन तो बताइस कि वह घर आटे, जा चला जा सही बगले बगल, तो हम चला आए नहीं कहीं। चल बढ़िया बा भैया, कोनो दिक्कत ना है भाई। अब बैठा जाई, पानी वानी ले आई दी, पी वी लिया, खाना वाना खाई लिया, तो वही लागे जाया। अरे छोटकी, तोर भैया आई गए का? हाँ जीजी, हमार भैया आई गए। अरे तो लावा पानी वानी दिया बहिनी, परे भैया का, का खड़ी होई के एक घंटा से लखतिया है। हाँ जीजी, जात ही, पनिया लावत ही भैया के ताई। अरे हे बहिनी, ई मोटकई मेहररुआ के आटे? अरे भैया, तू ना जानते हो के आटे? यही हुए हमार बड़की जीजी, ये हमार जीजी हुए, इनके हमार बहुत बैठत है, यही हुए खास मित्र हमार। अरे तो बहिनी भले बता दू, तोहार जेठानी यही हुए बड़कई। अम्मा घरा से ना, घरा से डबल डबल सामान देहे बाटी, सब चीजिए डबल डबल देहे बाटी अम्मा। कहीं कि जाओ तो बेटा बता दो, एक और बिट्टी ले लई है, एक और अपनी जेठान का दे दई है। सब चीज डबल डबल देहे बाटी, एक ठी तोहरी ताई, एक तोरी जेठान की ताई। काहे से कि जितना तोका मोहात ही, उतना ही अम्मा तोरी जेठनियो को मोहात ही। यही से दू जनी का देहे बाटी उतरे सामान। ठीक है भैया, फिर आधा अपनी जीजी का दे देबे, आधा हम ले लेबे। अहे भैया, का का अम्मा देहे बाटी सामानवा मा? बहिनी, अब एका हमें पता ना है ना कि मेहरारुअन वाला सामान का का देहे बाटी, का नाहीं। मेहरारुआ झंझट जानती नहीं है, हम ना जानते का सब। अब ओका तो अम्मा नहीं जाने, जौन देहे बाटी बतावत रही, डबल डबल सब देहे यही, सिंगल कुछू ना देहे बाटी। आधा तुहें देहे बाटी, आधा तोरी जेठान का देहे बाटी, आ दू जनी मिल बांट के लाई लूहू। अच्छा हे छोटकी, तै भैया से कब्बे से बतलाती है, पानी दाना ना पूछबी, आ तई दूर से भैया चल के आए, त बैठ के बतलाबे करबी खड़ी होई के। ए बड़की जीजी काहे बरबराती है, तोरा जात ही लावत ही, का करी खड़ी न होई गए त खींचा भाई, नहीं तो पानी पता कराए के नहीं बतला सकतू, पहले बतला लिया तो वही लागे पानी दाना पूछू। अरे बहिनी, तू जिन परेशान हुआ, हमें दियर हुआ तिया, हमें रुकब ना ज्यादा देरी, आ हमें जाए दिया। जानियो, अबहीं तोरे भौजी के नैहरे से हमार सरवा वरवा अवैया है, तीज लइके। अब हमें जाए दिया, नहीं हमें बहुत देर होई जाए। जानियो बिट्टी, अब परेशान ना हुआ, पियास उआस ना लाग ज्यादा, रही हम नलका मिला रहा, पानी वानी पिए ने। अच्छा चला ठीक है भैया, ना रुकबा तो अपनी बूढ़ा के बलाए दी, मिल लिया। तो जा, नहीं कहिए कि तोहार भैया वाला चला गा, हमसे तो मिलबे ना है भा। ठीक है बहिनी, बलावा फिर तोरी बूढ़ा से मिल ली तो जाई वही लागी। ओ अम्मा, बुढ़िया टुढ़िया। अरे ओ अम्मा, अम्मा हो! ए का बा छोटकी, आवत ही, चिल्लातिया जग लागे नरिया फार फार के। का बा, काहे के गोहरावत यहाँ कब से हमका? ए अम्मा, आई गयो। ये कहत है कि हमार भैया आया हमार तीज के सामान लइके। देख लिया, धरा बा सामानवा कुल। अरे अम्मा, काहे ना बोलत है? हमका देखते हैरान होइ गयो का? ए नाही बेटा, हैरान ना होइ गए। ये लखित है कि हमारे छोटकी के भैया हुए आवा बाटे, केउ दूसर ऊसर आटे। ढेर दिन होइगा भैया, चीन्ह ना पाइत है। अरे नाही अम्मा, हम अपनी बहिनिया के भैया ही होई, आवा ही तीज लइके। हे बहिनी, छोटकी के नैहरे से तो हमरे पूरा भर परात के सामान आवा बा बहिनी। तो देखत है नीक नीक जवन जवन वैरायटी के नीक नीक मिठाई, साड़ी, धोती, हार, अरे कौनो ऐस चीज बाकी नाई ना के ना देहे हुए हमरी छोटकी के माई। यही बड़की के नैहरवा एकदम भिखारी बा, भतार काटी के। एकरे नैहरे तो कुछ उपाय नहीं कहता है कि चला आवे। अच्छा हे बहिनी, ये तोहार बूढ़ा हुए आए? हाँ भैया, ये हमार बूढ़े हुए, काहे का? अरे बहिनी, बिहवा में देखे ना कि तोहार बूढ़ा बुढ़ाई गए नहीं, और मुड़वा के बरवा पाक गा रहा, ई कैसे करिया होइगा बहिनी? तोहरे बूढ़ा के बरवा दाई वाई त ना लगौती, पूरा लौंडिया लागत यहाँ ऐसे इतिया पे। अब बियाह में तोहरे कुछ लटियो गए रही ही, जहाँ पात रहा कि बुढ़ाई गए हैं, ये साइड पे पूरा जवान भय बाटी तोहार बूढ़ा बहिनी। और का भैया, हमार बूढ़ा अपने मन के खाती हैं, उड़ती हैं, तो जवान ना रही हैं तो का बुढ़ाई गई हैं? ठीक है बिट्टी हरा, हम जात ही अपने घरे। अब अम्मा हम जात ही, अब मुलाकात होइगा तुमसे, और जाए दिया हमें। लखत होई हुआ इनके भौजी रासा हमार, ससुरारी से सरवे हमारा वहीं है तीज उज लइके ना, तो जाई, चला जाई जल्दी। अरे भैया, खाना वाना खा लिया त जात्या, ऐसे चला जाबा बिना खाइन पे? अरे अम्मा, अब खाना वाना ना खवाओ, हमें जाए दिया, हमें बड़ी देर होती है। चला ताई अम्मा, फिर पाए लागी आए। खुश रहा भैया, बना रहा, अच्छी तरह से रहा। अरे दुलहिन, तोहरे नैहरे त बड़ा सामान तोहार माई देहे बाटी हो। कहा त यही में से आधा सामान अपनी बिटिया के यहाँ तीज पहुँचा दी, अपने बेटवा के हाथे बनवारी से कह के। अरे अम्मा, जौन हमार भैया लावा है, वही सामानवा देबू का अपनी बिटिया का? अपनी बिटिया का जब दियन का बात है, तो फिर लाए के, खरीद के, मंगाए के तीज पहुँचावा। का हुआ? तनवे मारे ताई जीजी का और हमका बाटू, दिए के ताई नहीं ना। लेक ताई तो बड़ी तेजी है।